ए, हियाँ, हियाँ, हियाँ। कहाँ रहे हो? हाँ मालिक। कहाँ रहे? वही चिखुर गिलत रहे खेतवा में, जौन है, जो पिछोरवा धनिया बोए रहे हैं तोड़ के। वो निरावत उरावत रहे हैं। फरुआ उठाए ला, खेते में जाए। यार, उठाऊ नहीं पावत है, का करे? एक ही बार ये, एक ही बार, एक ही खेत। उनका बताऊँ, तब चलब मालिक। खेतवा खड़ी खेतिया नाश करवइया है। नाही मालिक, अपने गाँव में जानता है, ठाकुर साहब आ रहे के ना, ऐसे पूरा एकदम गोड़ है दुआर तक। दुआर गोड़। ना, मालिक, एका पूरा गोड़ के है? हाँ, हाँ, पूरा दे। मालिक, 20-25 दिन का समय दे, पूरा गोड़। अरे सारी 20-25 दिन लेत बा। ये आज का आज चाहिए हमका पूरा कंप्लीट। ये ना। पिछड़ जात बा। ठीक है मालिक। जा, मालिक, और खेत में देख ले। हाँ। का रे सारे? हाँ मालिक। ई केचुआ खनत है? अरे मालिक, बोलत रहे मालिक, पहले तो 2 घंटा सारे हम गए ही पूरा खेत का हल चला। केचुआ खनत है ससुर? आवा ससुर, घरे आवा। घरे आवा, खियाई। खिया। आओ मालिक, गोड़ ले। बहुत पसीना होइ गया, दोपहर होइ गया है, भूखो लाग गया है, कोनो पनियो नहीं पूछत है। जात ही घरे, मलिकवा कहे है घिउ वाली रोटी खियाओ, बढ़िया खाओ वाली। ढेकरात आओ, तब काम होए, अबे ना होए काम। का बे, यहाँ। हमरे भतीजा के लिया जा टट्टी करे का। मालिक, अबे खेतवा से आवत है, बहुत टाइम खा पी ली। अरे तो चला जा, हगा चला आवा, तो ओकरे बाद खाया, परसवावत है। अच्छा मालिक, ठीक है मालिक। हाँ, जा लिया, जा बेटवा, चला भैया, चला, चला। कुछ बोले तो बताया। जा, खेतवा में हग ले। आओ, बेटवा, चला जा, आओ। ये हग ले। वही बैठ सारे। बैठ, वही बैठ। वही हग। सुन बे। हगे तो हगे, मूते जिन। मूते तो हगे जिन, एक काम करा ससुरऊ। हाँ, बाप, अबे काम कहीं आवत ही। तुरंते भेज दे, पसीना भी न पानी देहन, न खाना देहन। तुरंते भेज देहन, कहन जा हगाया बा। हगे, तो भाई करा, मूते तो मूते कर, एक काम करा सारे, ना टंगिया पकड़ के ही मेरे पटक दे। गलिए गिरे तो जाए निकल, समझा कि नहीं? मालिक, आज के का करी एका? जा शौचालय का होता। ए मालिक, ये काम नहीं कराओ मालिक। जा, पहले जौन कहते हो, के करा पहले। अब खनवा न दे। का कही मालिक? चल बे। चल बे। बे, गाँव पर कर। उठ, भाग, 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 भाग। मालिक सार हमार बहुत हरामी है, लड़किया तड़किया हगवावत है, शौचावत है। तनी कुछ खाए पी ली, अब तो बताई। मालिक, ये कौन चाल है रे? मालिक, बहुत वजन है, बहुत, बहुत थक गए मालिक। सरपतवा कहाँ रखा मालिक? जा, वही माई यहाँ पूछ ले, जा जल्दी, जा, जल्दी, जल्दी कर। जा, बिगड़ा ना मालिक। माई, ए माई। हाँ भरे। सरपतवा कहाँ रखी भैया, कहे हैं? अरे हमरे मुड़वा फेंक दे। Oh no! Oh no! मालिक। का हुआ? मालिक हो। हाँ। होई गो काम? सरपतवा जहाँ कहे रहा है, माई जहाँ कहीं वहीं रख रहे हैं। माई कहाँ कहीं धरे? माई गए तो माई गुस्सा रही नहीं भैया। हाँ। अच्छा, हाँ, हाँ, माई। कहाँ रहे जाके रखे? कहाँ रखी माई? माई के हमें मुड़वा पटक दे। मालिक हबड़ा दी मालिक। अब तो माई बोलती ना ना मालिक, ऐसे सीधा लेटी है। कहाँ है माई हमरे? वही घर है। चल दिखाओ जल्दी से। अरे माई है, माई, मालिक। अरे माई, माई, माई। अरे माई, माई। अरे जिन रोवा मालिक, ए मालिक। माई के जहाँ जाए के रहा, तहाँ चली गए मालिक। ए मालिक, सरपतवा ढेर बा, ले चला। सरपतवा के गाड़ी मारे यार, बहुत बढ़िया। ए मालिक। माई के हमरे खाई ले। ए मालिक। खाई ले। ए मालिक। वही सरपतवा फूंक देब ससुरी। वही सरपतवा। अरे साले माई खा गया। अरे वही सरपतवा। मालिक, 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 मालिक। अरे, अरे, ना रोवा। ए मालिक, हमारा माई है मालिक, तोरा माई ना भाई। हाँ? खाई ले सारे। मुड़वा फेंक देबे माई के। माई तो कहीं, माई तो कहीं। मुड़वा फेंक देबे सारे। रुका रहो। अरे मालिक जी, रो मालिक। अरे, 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 अरे मालिक, अरे मालिक।